अरे, कहाँ गए रे? खनवा ले आ, भूख लागी है बहुत जोर, का जनी कहाँ काव करत हाथ गए हन। हाँ। अरे, खनवा ले आ, भूख लागी है। अरे, तो लावत ही, काहे इतना चिल्लात हा? कब्बे तो मांगत ही, निकरे ना पावत आ केउ जने। जैसे बहरे से आके बैठो, वैसे तोरे पेटे भूखा लागत, रुक जा, 2 मिनट आवत। का बताई, आजकल के लड़िके जौन है। जा। कहाँ गए रे? अब का बा? ले खनवा ले जाओ, आवत हाँ, देखी काहे का आवत हाँ। बाबा, हमका झारे के रहा। ला, कुर्सी ला, यहीं खींच ले, बैठ। बाबा, मगर तू झारत कहीं बहुत लंबा जमुई लेते, जैसे तो मुँह ना शेर जस पाए रहा। चुप! अरे, जगबगा मुँहा ना बाव ना तो तोरे बेधबे न करे नजरिए। अच्छा बाबा, आराम हुई जे? अब का कौनो गारंटी ले? अब देख ले, झाड़ दे, जा हियाँ से। पहले बताओ, आराम हुई जे? कहा तो हम गारंटी ना ले, जौन हमारा काम आ, हम झाड़ देन, अब तू जा हियाँ से। ठीक है बाबा, चलो। जा, खुश रह। कहाँ गए रे? ले आओ, खनवा ले आओ। बैगन। सुन, कहाँ गए रे? ले का धर, अबे फिर आवत, हाँ। जा ले जा। चाचा, पा लागी। खुश रहा, खुश रहा। पेटवा एकदम झरत है, पेटवा में जैसे कुछ फूलत है। बैठ, कुर्सी ले ले, बैठ। कुछ नमक वमक लाया हा? बाबा, नमको, चाचा तो नमको भुलाए। अच्छा, बैठ, रुक जा। मुंह तो इतना बड़ा बावत हा चाचा, जैसे थूक देबे आ। जा, उठ जा, नजर तोरे बहुत करेरे लाग रहे, जा, जा, अब सही हो जाबे, जा। अरे, का सही हो जाब घंटा? इतना थूक दे आप, जाए के काम करना है परे। बस नहीं के हियाँ से मजाक बनावे आया सारे हियाँ। कहाँ गए रे? ले आओ खनवा। बे, अब चार बार होइ गए यही करत हमका। अरे तो का करी, आए जात हा तो बिचवा बिचवा मा है। सुन। अब का भा? आवत हा, आवत हा, ले जा। का काका? ठीक है भैया। और का हाल है? बस बढ़िया है भैया। अरे, 2 दिन से वह बछिया हमार खातिन नाहीं ना। तो का करी, चली खवाई? अरे नाहीं, सुनेन कि का बात है, झारत है बहुत। तो यह सब बतावा ना राजू नहीं के, लावा द्या। ले नोनो झाड़ देता, ले जाई देई तो का कुछ खा पिए। ले, ले जा खवाए द्या। अब खाए लागे। ठीक तो हो जाए ना? अरे ठीक हो जाए, झाड़ दे, ठीक हो जाए, जा। हमार झारा खाली ना जात। लेकिन काका, गौना वाले सब कहत है कि तोहार मंत्रवा बेधबे नाहीं करत। तो का करे चला आया हियाँ? अरे मुंह उठाए। हम तो आइन कि का कहत है, शंका मिटाए ली थोड़ा। शंका मिटावे आए रहा, तोरे सबके चक्कर में खाए ना पावत ही। जा यहाँ से, जा वहीं गौना वाले के लगा। चला आवत है मुंह उठाए सब जने। लाओ रे। अब भाई, अब की बार ले आवत है, केउ आई लौटाऊ ना। ले आओ, ले आओ, सब गए। ले, अब ई हियाँ से खाना अंदर जाए ना, चाहे जे आवे, यहीं बैठ के खा। ढेर टोटका ना माना, दुनिया झारत आओ, अपने ऊपर टोटका मानत आओ। अगर तोका ई काम करे क होय, तो घरे के बहरे चला जा, कौनो मठ बना जा, वहीं झारा दुनिया भर के उठाऊ गिरन का। हम तक वहाँ ड्यूटी लगाए रही, तो आज खाना ले जाई, ले आई, ले जाई, ले आई। जा दुआरे पेड़े पे कौनो बैठ जा वहीं। खाना ना खाता है, एक कवर ना अपना खाता है, ना दूसरे खा देता है, भूख बहुत तेज लागा है। अरे तो का करी ससुर, हजारन जने आवत रहे। जैसे लागत है सब तोका पैसा देता है, लावत है। बताओ, तै जा कौनो मंदिर बैठ जा, वहीं अपने का टोटका करा, खा अब शांति मारे, अब जे आवे वही दुआरे भगा जा। ये सारे ऐसे ऐसे औलाद हाँ, खाओ मुश्किल भा है।